आवे के बेरिया सब केहू जाने, दुआरा पे बाजेला बधाई। आवे के बेरिया सब केहू जाने, दुआरा पे बाजेला बधाई। जाए के बेरिया केहू न जाने, जाए के बेरिया केहू न जाने, हंस अकेला उड़ जाई, भंवरवा के तोहरा संग जाई, भंवरवा के तोहरा संग जाई, भंवरवा के तोहरा संग जाई। का करी बहिनी, अब बैठ के इहे निर्गुण गीते गावे के पड़ी, काहे कि हमसे तो बोले बतियाए वाला बाय नहीं। पता नहीं हमें देख के काहे कुलिन भागे लागत हिन। सोचित है हमरहू लगा तनी दुई चार ठो मेहरारू अउतीन, बैठतीन, बोलतीन, बतियातीन। ऊ उनके घर के चाई चुगलाई बतियातीन, ऊ उनके घर के चाई चुगलाई बतियातीन, तब ना अच्छा लगता है। आ इहाँ तो हमसे केहू बोले बतियाए वाला बाय ना, अकेले में बैठी है तो का करी, बैठ के निर्गुणे गावत रहे। अरे ए दुलहिन, ए दुलहिन, ए दुलहिन। का कहत है बूढ़ा? अरे दुलहिन, आए के हमरे लगा बैठती, तू अपने घरा का हलिया बतउतू, हम अपने घरा का हलिया बताई। देखो बूढ़ा, उतना हमरे लगे टाइम ना बा कि तोरे लगे आए के बोली बतियाई। अरे दुलहिन, कौन कही तुहें बहरे कहीं जाए के बा, घर ही में तो रहे के बा। तनी आए के बूढ़ो पुरनिया के लगे बैठ के दुई बात कइ लिहा करो। ऐसे तो कहियो हमरे घर आवतिउ नाही, जब बोलावत है प्रेम से, तनी 2 मिनट बैठ के बतियाए में का लागत है? इनके तो कौनो काम उम रहते ना, आवत जात खाली सबके परेशान किहा करत हिन। चलो, जब बोलौते हैं तो चल के देखी बूढ़ा काव कहत हैं। काव कहत है बूढ़ा? अरे दुलहिन, ऐसे हाल चाल लेवे के लिए बोलावत है, कौनो तुहें काम उम करे के नाहीं कहत है। तुहें तो खाली दिना भर सबके हाले चाल लेवे के रहत है, काम उम करे के तो कुछ रहते ना, बस खाली बैठ के दुआरा रखाओ। आ हमरे केतना काम रहत है कि मनई से तनको बोले बतिया के टाइम नाहीं रहत है। सुनो बूढ़ा, तोहरे लगा बैठ के जितनी देर बोली बतियाइब ना, उतनी देर में तो हमरे घरा केतना काम होइ जाई। अरे दुलहिन, कौन काम करत ही कि केहू से बोले बतियाए तक के तोहरे टाइम नाहीं रहत है? चल के हमरे घर में देख लेव कि कौन काम रहत है, वही लगे पता चल जाई। वैसन कमवा हम बहुत कइ के बैठी है, तू इहे इतना कमवा में हाय फाय करत है। देखो बूढ़ा, तू अपने जमाने में कौन काम करत रहू, कौन काम नाय करत रहू, उ कुल हमें जाने की जरूरत नाय बा, आ ना उ जमाने में अबहिन चलत बा। लेकिन अबहिन हमें केहू से बोले बतियाए के टाइम नाय बा, काहे कि बहुत काम हमरे घर में पसरा पड़ा बा। यही से अबहिन हम चलत हई, जब मौका मिली तब तोहरे लगे आके बोली बतियाई। पता नाही काहे हमरे लगा के बैठ के बोले बतियाए चाहबे नहीं करता। चली देखी पतोहिया काव करत बा घरा में। ए पतोहू, काव जब देखो घरा में हरदम ओलियान रहत हिउ? अरे तनी सासो के लगे बैठा करो, बोला करो, बतियावा करो, ताकि हमरो जियरा आन हो जाए। ई तो देखत है जैसे सास से तुहें कौनो मतलब बटबे नहीं किया। अगर घरा कमवा कुल तू करत, तोहरे लगा बैठ के बोलत बतियात हई, ई कुल कमवा तू करबू? अबहिन गइया भैंसिया के सानी पानी नाय दिए, बर्तन नाय माजे, कपड़ा नाय धोए, ई कुल छोड़ के चली तूसे बोले बतियाए। के करी ई कुल कमवा? तू आए करबू? काहे हम कमवा करीब? तुहें का करे लइके आहे? बैठा खाली खियावे खातिर? तब का कहत है, घरा कमवा कुल छोड़ के तोहरे संगा बैठ के बोली बतियाई? और ऐसहू बूढ़ा के लगा कौन बतकहिया रहत है, हम अच्छी तरीका से जानित है। दूसरे घर के चाई चुगलाई छोड़ के इनके लगे और कौनो बतिया रहबे ना करते। हमार सासे हैं तो ओसे का भय? जाए के देखो गांव मोहल्ला टोला में केहू बेकार बैठी हुई है, ओनही से जाए के बोलो बतियाओ। हमरे उतना टाइम ना बा कि काम धंधा छोड़ के चली तुमसे बोले बतियाए। अब यह देख लो बहिनी बुढ़ौती क हाल, पुरनिया मनई के लगे केहू जनी बैठ के बोले बतियाए चाहबे नाहीं करतीन। चली देखी मोहल्ला टोला में केहू बेकार बैठी हुई है, ओनही से तनी बोल बतिया के आपन जियरा आन कइ लेब। अरे निक नाही लगे चूड़ी कंगना के साथ, सखी आवे दिन रात निरमोहिया के याद, सखी आवे दिन रात निरमोहिया के याद, निरमोहिया के याद, निरमोहिया के याद, निरमोहिया के याद, सखी आवे दिन रात निरमोहिया के याद, सखी आवे दिन रात निरमोहिया के याद, सखी आवे दिन रात निरमोहिया के याद। अरे ई देखो बहिनियन है, ई तो आए के खटिवा पे पसरी हईन। अरे का हो ए दुलहिन, तू आए के यहाँ खटिवा पे पसरी हयू। बूढ़ा, तू यहूँ आए गयू? तबहीं तुहसे कहे दुलहिन, तनी 2 मिनट हमरे लगा बैठ के बोलो बतियाओ, त दुनिया भरे काम गिनाए नायू। हमें ई काम करे के बा, ऊ काम करे के बा, ऊ काम करे के बा, और यहाँ आके देखत है खटिवा पसरी बाटिउ। अरे बूढ़ा, कमवा करत रहे, बैठी नाय रहे। कमवा करत करत इतनी हम थक गए रहे कि आके खटिवा तनी ओठंग गए। यह देखत तो हई केतना कमवा करत हयू। पुरनिया मनई के लगे 2 मिनट बैठ के तोहरे बोले बतियाए के टाइम नाय रहा, लेकिन यहाँ आए के पसरे के तोहरे टाइमवा बा। अरे बूढ़ा, तोरे यहाँ से आए के केतना काम धाम किहे तू जानत हयू। अब का तनी 2 मिनट अपने घरे दुआरे आरामो ना कर सकित? तनी दुलहिनिया, एक बतिया ई बताओ, का तै हमें बेगाना समझत है? 2 मिनट के लिए तोका बोलाए, तोरे टाइमवा नाय मिला, जैसे लागत रही रेलिए छूटत बाय। बूढ़ा, तनी हमार बतिया समझो, घर का काम धाम जरूरी बाय कि काम धाम छोड़ के चली तुमसे बोले बतिया ऊ जरूरी बाय? बतिया के लिए पूरा जिंदगिए पड़ी बाय। कौन कहीं दूरे रहत हूँ, घर के बगलिए ते रहत हूँ, जब मन कही तबे आके बोल बतिया लेबू। दुलहिन, तनी तनी बतिया प काहे तू आग बबूला हो जात हू? हम जब तक केहू घर के हाल चाल नाय ले लेत, हमें अच्छा नाय लागत। अरे पड़ोसी के मतलब का भय? तू आपन दुख सुख हमें बतायू, हम आपन दुख सुख तुहें बताए, ऐसे न प्रेम भाव बढ़त है। नाही बूढ़ा, हमरे कौनो दुख नाय बा, तो का झूठ मूठ के बतावे जाई? दुख नाय बा तो सुखे बताए देव, ई ना जानू तोहर सुखा हम बटाए लेब। कौनो जरूरी बा तुम्हें बतावे के पड़ी? देखो बूढ़ा, उतना हमरे टाइम ना रहता है कि आपन काम काज छोड़ के चली सबके घर के खोज खबर लेवे। आ तू सबके खोज खबर लेवे के बहाना घर घर के चाई चुगलाई करत हो। यही मारे तुमसे जल्दी हम बोले बतियाए ना चाहते। अरे हो देखो बहिनी, केकरे घर के हम चाई चुगलाई बतियाई थे? का इतना दिना से तू हमें चुगलखोरे समझत रह्यू, यही मारे हमरे लगा ना बैठ के बोलती बतियाती हू? समझी थे नाई चुगलखोर हयू, सबके घरा के चुगली कह के मारत हू, घरा में सबके झगड़ा लगाई देती हू। आए बहिनी, केकरे घरा में चुगली करी थे हो? का तोहार चुगली तोहरे आदमी से करी थे कि तोहरे सास के चुगली तुमसे करी थे, जौन तू हमें चुगलखोर समझत हयू? काहे रिंकिया के माई घर में चुगली नाई किए रहू? ऐसन चुगली की, वैसन चुगली की कि सास पतोह में बंटवारा होई गए। यही मारे बूढ़ा तनी हमसे तू दूरे रहा करो, कहीं हमरहू घर में झगड़ा लगवाई देव। पुरनिया मनई है, इज्जत देई थे, बस वहीं तक के रहो। अच्छा दुलहिन, आयु कहियो कुछ मांगे हमरे पतोहिया के लगे, तब वही लगे तुम्हें बढ़िया से बताइब। हम सबके घर में झगड़ा लगाई थे? तोहार पतोहिया तुमसे खुदे परेशान रहत है, उहो अपने मना में सोचत हुइहैं, कैसन कुटनी सास के पाले पड़ी है। बहुते खराब आदत है बूढ़ा के, सबके घर के हाल चाल लेवे के बहाना जाए घर में कुटनपन करत हिन। बताओ बहिनी, ओकर इतनी मजाल कि हमें चुगलखोर कहत है। हम सबके घर में जाके चुगलखोरी करीत है? अरे हाल चाल लेवे जाइत है, अब केहू हमसे खोद खोद पूछी तो हमरे मुँह से अगर निकल गए तो एमे हम का करी? अब ओका लइके केहू घर में झगड़ा लग जाए तो एमे तो हमार कौनो गलती ना है बहिनी। रुको ना, बतावत है, हमें चुगलखोरिन कहत हइन। जितने वन्ने हम दुलहिन दुलहिन कहित है, उतने हमरे ऊपर झूठ मूठ के इल्जाम लगावत हइन, सबके घर में चुगलखोरी करे जाइत है। चलत है तनी बनवारी घरे, देखी उनके घरे का हाल चाल बा। अरे राम हो राम, हे भगवान, का जमाना आए गए। केहू के लगे अबहिन बैठ के बोले बतियाए लायक ना है। का हो ए बूढ़ा, का होई गे तुहैं? केहू कुछ कही सही से का तुहैं? अरे बनवारी बहू, हम्मे केहू कुछ कहते तो हम सही लेब। तब केका लेके इतनी तू परेशान हयू? तुहैं लेके परेशान है दुलहिन, तुहैं लेके। आवत रहे तोहरे घरे तनी हाल चाल लेवे, तो देखत है भगेलुआ के पतोहिया केहू के गरियावत रही है। केका गरियावत रही बूढ़ा भगेलुआ के पतोहिया? तुही के तो गरियावत रही है। का कही बूढ़ा, हम्मे गरियावत रही? हम का ओकर बिगाड़े हई? अरे भतार काटी हमरे मुँहा पे मीठ मीठ बतियात है और पीठ पीछे हमें गरियावत है। का करबू दुलहिन, अबहिन जमानवे वैसन चलत बा, तुहैं देख के जरत है। गरियाए गरियाए कहत रही, तोहार आदमी ना कि दुबई में ढेर पैसा कमात हिन। अरे बूढ़ा, हमार आदमी कमात हिन, तो उ भतार काटी काहे उतना तकलीफ लागत बा? जौन ओकरे घरा तू मांगे खातिर पहुंची रहत ही, कहत रही तोहार आदमी कमात हिन दुबई में, तबो उनके घरा में ना आटत, कुछ न कुछ मांगे खातिर हमरे घरा चलिए आवत हिन। भगेलुआ के पतोहिया ऐसे हमें कहत रही बूढ़ा? और नहीं तो का। बताओ, मांगे खातिर पहुंची रहत हमरे घरा में उ, और उल्टे हमें कहत हम ओकरे घरा मांगे खातिर जाइत है। कमी कौन चीज के बाय हमरे घर में? खाली एक दिन ओकरे घरा में कच्चा मिर्चा मांगे गए रहे, काहे कि हमरे घरा में कच्चा मिर्चा ओराए गए रहा, उहे मांगे गए रहे। वही के लइके देश के माई हमें इतना गरियावत हैं। एही से दुलहिन ओकरे इहाँ से हम चलता बने। अबहिन के टाइम में केहू से बोले बतियाए लायक ना है, जेखा देखो सब चुगलबजिए में भरी रहथिन। अब तुहीं बताओ दुलहिन, दूसरे घर के बुराई सुन के हम का करिब, जौन हम्मे सुनाए सुनाए तुहें गरियावत रहिन है। अच्छा भे बूढ़ा, आए के तू ई कुल बतिया हम्मे बताए दिहू। ई कुल बतिया से हम अनजान रहे हैं कि उ माई हम्मे देख के जरत हिन। जब कुछ लेवे के होई तो आके खूब मीठ मीठ बतियइहें, और जब लइके चली जइहें तो पीठ पीछे हमें गरियइहें। देखो दुलहिन, तुहें आपन समझ के ई कुल बतिया कहे है। अब तू जाके ओकरे मुँह पर ना दाग दियो कि ई कुल बतिया हमहीं तुहसे कहे है, नाहीं तो तुहें छोड़ के हमहीं गरियावे लागी। तू तो जनबे करत हू दुलहिन कि हम पुरनिया मनई है, हमहू चाहित हमरे लगे केउ आए के बैठे, तनी हमार हाल चाल लेवे। हमरे लगे केउ ना अउतिन, उल्टे हमहीं सबके घरे जाए के हाल चाल लेइत है। लेकिन देखत है अब केहू के हाल चाल लेवे लायक ना है, जेकरे घरे जाओ सब एक दूसरे के चुगलबजिए में रहत हिन। अच्छा दुलहिन, तब हम चलत हई। अबहिन तू खाना बनावत हऊ, बाद में आइब, तुमसे बोली बतियाइब। बताओ बहिनी, मरद हमार दुबई में कमात हइन, ऊ माई के काहे जान जात बा? बूढ़ा ठीके कहत हिन कि अबहिन के टाइम में सब एक दूसरे के देख के जरत हिन। तू ही बताओ बहिनी, ना हम उनके दिहा खात हई, ना ऊ हमार दिहा खात हइन, तबो देख के जरत हइन। का हो ए जीजी, खाना बनवत हयू? अच्छा भई झिनकू बहू, तू हमरे ही घरे चली आयु, नाहीं त ये खनवा बनाए के तोहरे घरा हम जवइया रहे हैं। तो चली आए हो तू जीजी, का कहियो तुहें मना किया कि हमरे घरे ना आओ? तनी एक बात ई बताओ झिनकू बहू, कहिया तोहरे घरे मांगे खातिर हम पहुँची रही थे? उल्टे तुही ना हमरे घरा कुछ ना कुछ मांगे खातिर अतेरे दिन पहुँची रहा थी। खाली एक दिन तोहरे यहाँ चार ठो मिर्चा मांगे गए रहे, काहे हमरे घरा मिर्चवा रहा नाही? बतिया एकदम सही है जीजी, तो के कहा थे तू हमरे घरा मांगे खातिर पहुँची रहा थी? तब काहे भतार काटो हमरे पीठ पीछे हमें गरियावत हियो? अरे जीजी, ई तुहे के कह दीस कि तोहरे पीठ पीछे हम गरियाई थे? कहीं तोहार केउ कनवा तो नाय भर दीस, तू हमरे हैबी दैबी में खड़ी रहत हियो, आ हम तुही गरियावे जाइब? मुँहा पे हमरे बहुत मीठ मीठ बतियावत हियो, पीठ पीछे हमें गरियावत हियो। अरे नाही जीजी, तुहार किरिया खाए का थे, काहे हम तुहे गरियावे जाइब? तनी ओकर नमुआ बताओ, जे तुहे कहिस है, ओकर मुँहे धे के नोच लेब। हाँ, हाँ, हमरे किरिया खायु, आपन किरिया ना खायु, ताकि सबसे पहिले हमही ऊपरा चली जाई। अच्छा जीजी, तोहार किरिया ना खा के आपन किरिया खात हई, हम तुहे ना गरियाए है। के कहिस है तुहे बतिया? तू जान के अनजान बने चाहत हऊ। ठीक बा, जब तू हमरे ही मुँह सुने चाहत हऊ तो बताई देत हई कि हमें के कहिस है। देवकली के माई आए के हमसे कुल बतिया बताइन है। तू का जानत हऊ कि हमरे पीठ पीछे गरियैबू और गांव मोहल्ला टोला के मनई हमसे केवा के नाहीं बताई? ऐसन व्यवहार बनाए के रखे हई, सबके हैबी दैबी में, दुख बीमारी में दौड़ी रहित है। यही से हमरे पीठ पीछे केहू कुछ हमें कहत है, आके उनके हमें बताई जाथिन। अरे जीजी, तब तू जनती हू नाहीं, बुढ़िया एक नंबर के कुटनी है, सबके घरे घरे जाए कैसे झगड़ा लगावत है। तबे तो हम सोचे कि तोहर के कनवा आके भर दिहिन। रुको, यही लागे जात ही उनके घरे, हम लोग के आपस में लड़ाई दिहिन। ए बूढ़ा, बूढ़ा, अरे कहाँ गई हो? तनी निकरा बहरवा। का होई गे दीदी? केस तू हमरे बूढ़ा के ऊपर इतनी गुसान है? पहिले ई बताओ, तोहरे बूढ़ा गइन कहाँ? उन्हें बोलाओ। उ तो घरा में नाय हैं, खाए पी के कब के निकरी हैं। जाके देखो, केहू घरे घुसर के बैठी हुई है मोहल्ला टोला में। हाँ, और केहू घर में गए हुई है झगड़ा लगावे, उनके तो कुटनपन करे कमुआ है। तनी समझाए दियो अपने बूढ़ा के, बताओ हमरे और जिज्जी में झगड़ा लगवाए दिहिन। अरे दीदी, का उन्हें हम समझावे जाई, हम तो खुदे उनके कुटनपन से परेशान हई। पता नहीं दूसरे घर में झगड़ा लगाए से उन्हें का मिलत है। सास है, कुछ कहू नहीं पाइत। सास हुई है तोहार, हमार नहीं। देखाई पड़िए ना, तो उनका झोटवे नोच नाई।